कौनो ऑटो वाले दिखात नाहीं है, जान पहचान वाले। कसिया खड़ा है। दादू में मारत पलागी। बस, बस, कसिया खड़ा है। अरे यार, जात रहा यार, ऐरोली जाए के रहा ही अगवा हमके। अरे हमहूँ चले, एक बार चला, आओ, चली। अरे लखत ही केहू आई या चली भाई, जान पहचान। चल तो हमारे बस पकड़ ले, जौन भाई 5-5 रुपया लगे दे के चलाई होते। अरे तो राजू, नहीं तो का करे, जौन है गोड़ पिरवउबा, का करे, पैसा खर्चा करबा? आपन इतना जान पहचान बाटे राजू, नहीं तो का भाई, कोनो दोस्त यार आवत होइए भाई, रुकाई के कहूँ लेके चली जाए, रुका ही। ए, त्रिवेदी भैया आ गया, हमें ना लिया चले। अरे उनहू चलिए, अब रुका, साइड में आवत है। चलो, चलो, खड़ा हो जाओ। आवत है भाई, गाड़ी दुनिया के, इतना तो अपन जान पहचान बढ़बई किया जाना। इतना तो अपन जान पहचान भाई, केहू आवत हो, रोकाई दे भाई ऑटो साटो वालन के। हाँ? ए भैया, ए ऑटो। अरे दुबे महाराज हैं, आवा, आवा, दुबे जी हैं यार, दुबे जी हैं, अपने जान पहचान। बैठे, बैठे, बैठे। बैठे, बैठे, बैठे। बैठे। हाँ, जा, जा। अरे चला, बतावत ही राजू, ही अगवा चला भाई ऐरोली। चला, बैठा है, बैठा, आगे चला, बैठा। ठीक, बैठा। चला। बैठ जा। बैठा राजू, दुबे महाराज हैं तो कौन टेंशन बात है? अपने घरे का ऑटो समझा। बैठ जात बा। अरे बैठ जात गए। चला भैया, चला। भैया, चला भैया। हाँ। मजा आया है। मजा आया। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुको जरा। बस भैया, बस, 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 ठीक भैया। महाराज, बस, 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 बस। बहुत बहुत धन्यवाद। उतरा हो, चलबा? अरे बहुत बहुत आपके धन्यवाद दुबे महाराज। चलो भैया, चलो। कहाँ, कहाँ रुका? पैसवा के दे? का भैया? अरे पैसवा के दे भाई? अरे राजू, इतना बढ़िया दोस्त यार मनई तू राजू, हमार इतना पुराना मित्र, और तू राजू हमसे पैसा लेबा यार दुबे महाराज? भैया हो, दोस्ती हमसे बा, धंधे से नाहीं। अरे हमें तेल लागत है, पेट्रोल लागत है, गैस लागत है। चला तोहे सब जवन खाए के खियाई देब, लेकिन ऐसे दोस्ती जिन करा भाई, नाहीं तो घरो दुआर बेचे हम एक लोन न कर्जवा कइ पाऊ। एक काम करे भैया। हाँ भैया। ये का मित्र है। हाँ। ये तोहार मित्र है। हाँ। अरे ठीक है? सुना। हमार सुना। हाँ, बोलो। अब तू कहत है नाश्ता कराऊ। हाँ। कहत है नाश्ता घरे से कई का यही, अब तू आपन रास्ता देखा, पछे आपन। भैया नहीं, नहीं, वो नाश्ता हम जेबा से दे देब चले, लेकिन ये मीटर हवे, देखा लिखा फॉर हायर, एका मतलब कि पैसा दो फिर बैठो। 60 रुपये मांग लेता, बहुत नाश्ता कराओ ना, वही थमाई चल दिया जाए। एक काम करा। हाँ भैया। 100 रुपये हो देता, हम सब नाश्ता कर लिए। का ऐसन बा भैया, पहले तो भड़वा दे दे के तू सबे, तो चला हम नाश्ता के जितना करबा सब। भैया हरा हो, ई हमार रोजी रोटी या, तू सब घरे अउबे, जवन खाबा तवन खियाऊ, यही से हमार परिवार चलता, हमार बिजनेस हवे, धंधा हवे, एमे तेल लागत है, पेट्रोल लागत है, सीएनजी लागत है भैया। तो दोस्ती अपने जगह, धंधा अपने जगह। देख भाई, बढ़िया बे यार, तो आओ कहीं तो दोस्ती यारी के खास खास यार, हमरे लगे तो पैसा नाहीं है यार, तोरे लगे बा? और रुपये बा कुछ? नाहीं, हम तो रुपये कुल घर में धक चला आवा। दे दीजिए, आपके लगे बा कुछ? दे यार, चला, जौन है, काव करी, अब तो फंस गए, जान ले। ले यार। बस भैया, बस। अरे, कुछ बचे कि 100 रुपया होई के नहीं भैया, वैसे चला, 101 भर रहा, लेकिन सवा में हम संतोष कैले, चला, 1 रुपया समझ लिया, दोस्ती में चला, चला गया। चला, चला, चला। दुबे जी, चला। तोरे तो संगे हम पड़ के बर्बाद हो गए, इससे बढ़िया 5 रुपया दे के मारा भी न चला जाए। अरे, आवा, चला, जो है। बोरी वाली, बोरी वाली, आ जा भाई, आ जा। दहिसर, बोरी वाली, मीरा रोड भैया, कहाँ जा भाई, कहाँ जा बा? दहिसर। बैठो, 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 बैठो। भाई, एक सीट और, एक सीट और भाई, बोरीवली, दहिसर, मीरा रोड, भाईंदर। एक सीट, एक सीट और, एक सीट और।